जिज्जी, ए जिज्जी, सोवत अहा का? अरे नाही दखिनहा, कहाँ सोवत अही? अबहीं कउनो मेर कुल टहल बूत कइ के, उनका ऑफिस पठाइ के, तब पहुड़े ही। मूड़ बहुत पिरात है। काहे मुड़ो पिरात है? ज्यादा तबीयत खराब होइ गै का? कहूँ घामे वामे में त ना चली गए रहू? ला हम तेल ठोआ के देई। अरे नाई रे, तेल न ठोका, दवाई खाए ही डिस्प्रिन। अरे कलिया बैंक गए रहे ना, या खाता खोलवाए हैं, हमरे खतवा में पैसा ना रहा त 5 लाख डारे हैं, वह आए घमवा में पैदर चली आए आपन, उही से हमें लागत है मुड़वा पिरात है। अब दवाई खाए के पहुड़ी ही, अब आराम लाग जाए। आओ बैठा, कैसा आयो, कुछ चाही का? चाह कॉफी बनाई? आज त हमार काम वाली ना आया है। काम वालिन का ना पूछा जिज्जी, काम वालिन जब तोहें जरूरत खासी रहे तब ना अइहैं। ललका बोला लिहो तो कह देती, एनहू के कुछ दशा काम वाली होइ गया है। काम वाली होइ गया है मतलब? कहत रही कि 15-16 हजार रुपया कमाए लावत है, ओहमा घर का खर्चा हमार आराम से निकर जात है। अरे जिज्जी, 15-16 हजार में घर का खर्चवा चल जात ना। अब बहिन के बेटवा के बियाह परा है, ओहमा मुँह देखउआ खउआ देख है, तब वह दुखी यहाँ कहत रही इनसे, तो वह कहे तरह तो होबे न करे। कहत रही कुछ चिन्ह निशानी देहे रहबे तब त हमरे पतोहिया के देइहैं। अब वही चक्कर में काल दोनों जने दुआरे खड़े मार बरर बरर के ही रहे। हमहू वही कहीं जात रहे, चुप्पे संधेन चली गए। हमें का मतलब, कहूँ 10-20 हजार मांग ले कि 2-2 हजार रुपया कह के बाद में भर देबे। हमें पता है लेइहैं तो देइहैं हइये बे, लेकिन काहे के हम देई आपन पैसा, काहे फंसाई? तब खर्चवा वह इतना चल जात है, खाइन खुआदे भर के बस। कउनो जमा नाय करती हैं, जैसे तोहार और हमार बंक गरुआत है, बस उनके नाय गरुआत है। ई तो सही कहत है, मिल में रही तो देखी इनके केतना रुआब रहा। अब जोड़ जोड़ जिए, ऐसा लागत रहा कि हमरे सभे इनके एहसानमंद ही। खाती ना, हमें का है, जोड़ के खाए चाहे कर्जा लेके खाए, बांट के छुट्टी पाएन, आपन सुख के जिंदगी जियत है, चार पैसा बचत है जिज्जी। और मोर जिज्जी तुहे का बताई, कतना तो हम जमा कइले हन जब से मिल में से हटन। रोज सामान मंगावा, रोज चीज मंगावा, ओकरे बावजूद ये करत ही रही, वही ओतने के तब तूरत ही रही। वह तो। अच्छा जिज्जी, हमें लागत है ना कि तोहार तबीयत नाहीं ठीक है, तू पहुड़ो, हम अब्बे अइबे शाम वाम तक का, जब दवाई गोली खाया, हमरे चक्कर में बैठी ही परपंच करे। हाँ, हाँ, ठीक है, आयु शाम तक, तब तक हो सकत है आराम पड़ जाए हमें। वैसे एक बात और पूछबे रहन दीदी, ई मैक्सिया केतने का लाऊ हो, कहाँ से लाऊ? बड़ी सुंदर लागत है तोहरे ऊपर, गोर चिट्टी हो, ये मा उज्जर उज्जर यहाँ। अरे, एका तोहार भाई साहब लाए हैं। अबे ना लाए, जब अनिवर्सरिया ना रही हमार अगस्तवा में, तो अनिवर्सरिया में लाए रहे सितंबरवा में, वह अगस्तवा बीतत, सितंबरवा में लाए रहे। लेकिन ई धरी रही के कब्बो पहिरे ना, आज अपने हाथे पहिराए के तब ऑफिस गए। कहे एका पहिर और आराम करा, दवाई खवाए के। अरे जिज्जी, तुहे लागत है ना भाई साहब ना मोहाते, लेकिन बहुत मोहाते भाई साहब तुहे। चली जिज्जी, हैं? आराम करा तू। न जानी केकै फोन आए। एक तो घमवा में बड़ी आफत, नंबरवो नाई देखात है अंधियर अंधियर। का करी बहिनी, हमरे फोनवा के बैटरिया खराब ही तो तनी ब्राइटनेसवा कम राखी थी। हेलो, हाँ दीदी। अरे बहिनी, अवजिया से पहिचाने ने, तनी देर से पहिचानती नाय रहने। हाँ, नाई हमार तर तबीयत ठीक है दीदी, आपन बतावा। खाना वाना खायू? नाही, अबहीं कपड़ा लत्ता समेटत धरत रहने, अबहीं वे कामे पा गए। और का भा, बियाहवा तय भा बेटीवा के? बिटीवा के तो नाय तय भा, लेकिन बेटउआ के तय है बहिनी, 5 मई तारीख का है अगले महीनवा मा। तो तोहार दूनो परानी का बोलावत ही, नाय कहा कि बताई नाय, अबहीं बरदेखुआ जैसे तय तमाम कइके गए हैं, जुरते तुहें फोन मिलाएन है। बरिच्छा नाय किहे, बस बिना बरिच्छे के दिन तारीख धरवाए ले, खर्चा बहुत लगतै, जुरते इतना इंतजाम होए न पउतै, जनती नहीं अहा। ई तो गलत किहू दीदी कि बिटिया के ना कइके तू बेटवा करत या, काल का पतोह आ जाए, बेटवा ना खर्चा पानी दिए, हम मान ला तोहार बेटउआ ज्यादा कमात है, जीजा तो थोड़ा कमै कमात है, और बियाह बिटिवा का जरूरी रहा। अरे रे, तै नाय जाने, बात ई रही ही कि बिटिवा के अबहीं पेपर होए वाला है, सरकारी नौकरी के फारम भरे रही, पेपरवा एक ठो पास होइ गए है पहिला वाला, दूसरके का है, तो अगर वहूम तोहार बिटिया पास हो जाए तो सरकारी नौकरी लाग जाए। यही मारा रोक देन। वह सब कहत रहे कि चट मंगनी पट बियाह करा और विदाई साथे ले जाबे, हम हुआँ पंजाब में रही थी, हियाँ हमरे केहू रहत ना है। तो हम कहे, "रहइ दे बहिनी, तू बाद में तोहार बियाह करब, काहे से इतना पढ़ाएन लिखाएन, कोर्स कराएन बहिनी, वह तोहार वाला हाल होए, पढ़ लिख के सब बेकार होइ जाए।" वह रुपयवा पैसवा का चिंतवा है दीदी, कहूँ कौने मेर के पतोह आवे, कुछ कहा ना जाए। चला, अच्छा है बेटउओ के करे के उमिर होइ गई रही, भैया तो बड़ा आए उनसे, लेकिन कौनो बात ही ना है, न करा एक ठो कई के अपने जीव के बोझ उतारा। अउबे काहे ना, दूनो परानी अइबे, वह कामे पे चला गए ना, उनहू से बात कराए देई तब। अरे ना रे भैया, हमार यस ना आया है, अब आए के बाद ना कहा जा सकत केस रहे, लेकिन तोहरे आशीर्वाद से हमार बेटवा बिटिया दूनो बहुत तोहरे सबके खान पढ़ाई लिखे में उतने अच्छा रहे ओथा में, स्वभाव में हमार लड़के। जनती नहीं यहाँ तू, अब तोहसे कौनो बखान करे के कौन मतलब रहा, तुमका सबसे ज्यादा प्यार करत रहे मौसिन में। अच्छा रखा, चली और सबका बताए दी ना, सब कहिए नाई बताए, हम तुका पहिले बताए सबसे। हाँ, हाँ दीदी, इंतजाम करा। चला, हमहू जाई थे भाई, कपड़ा लत्ता ना समेट पाए ही, अबे धोए का परा है, बहुत काम है दीदी। हमरे बहिन के बेटवा का बियाह है, जाबे बियाहवा मा, पतोहियो का कुछ दियाबे, आ मुँह देखउआ मा, आ नाचब गाउब, खूब खुश होइके, वह वाला बियाह गीत हम गउबे यादव केहरन बेटउना के। अमवा की डरी, आम के सीजन है ना, तब यह वाला बेटवा विवाह गीत। अमवा की डरिया से बोलेला सुगनवा रे, हम चलबै तोहरी बारात रे लालनवा, अरे हम चलबै तोहरी बारात रे लालनवा। सब केहू चलिहैं गड़िया मोटरवा रे, हम चलबै उड़ी के आकाश रे लालनवा। सब केहू खइहैं पूड़ी कचौड़ी रे, हम खाबै पाकल आम रे लालनवा। अमवा के डरिया से बोलई सुगनवा रे, हम चलबै तोहरी बारात रे लालनवा। सब केहू सोइहैं गद्दा गलैचा रे, हम सोउबै अमवा के डारी रे लालनवा। अरे सोउबै अमवा के डारी रे लालनवा। अमवा के पेड़वा से बोलई सुगनवा रे, हम चलबै तोहरी बारात रे लालनवा। सब केहू नचिहैं कूदिहैं गइहैं रे लालनवा। अरे हमहूँ रटब राम राम रे लालनवा। अमवा के पेड़वा से बोलई सुगनवा रे, हम चलबै तोहरी बारात रे लालनवा। बहुत नीक नीक बियाह गीत याद के, लेकिन यह बेटवा बियाह गीत हमका बहुत नीक लागत है। हमरे बहिन के बड़ा बेटवा है, पहली बार हम सास बनबा, तनी खुश यही। का अपन बेटवा, का बहिन के बेटवा, बराबर खुशी होत है। कहा ना जात है, माई मरे मौसी जिए, लड़कवन का गुहा घुआरी घुआरी पिए। तो मौसी यही ना, जैसे लड़कवे हम्मे ज्यादा मोहात, वैसे हमहू लड़कवन का बहुत मोहाइत है। चली कमवा जल्दी जल्दी कइ ली, वहू चले गा हैं काम में, पता नहीं आराम कइ लेबे। मलकिन, ए मलकिन। ए तू कमवा से कैसे लौट आया? का भा, आज काम ना लागे का? हाँ, आज काम मालिक ना लगवइहैं, मालिक जात हैं, उनके बियाह है केहू खियाँ, तो सीमेंट मोरंग कुल चुकि गया है, तो कैसे काम लागे? अब हम कहे मालिक से रुपयवो दे दा, वहौ ना दें, कहे बियाह से लौटब तब दियबे। अच्छा, तो ये हमारा ना काम लाग, हम तो डेराइन गएन बिल्कुल कि पता ना का दिक्कत ही भय। वह एक ठो रोजी रोटी के है, राजमिस्त्री काम करता है, कौनो मेर चलता है घर के खर्चा, वह न रहे तो कहाँ से काम चले? और तो खेती बाड़ी है, लेकिन बिना रुपया लगाए, भर्ती लगाए खेती में नाई पैदा होत, का खावा जाए? बहुत तकलीफ होत है, सोच लेइत है तो। और कमाई नाई बढ़त है कौनो मेर कि बढ़ जाए कौनो मेर, समझे नाई मिलते का करी अस कि कमाई बढ़ जाए। आ तोहरे मालिक बियाहे में गा हैं, बियाहे से अइहें तो देबे करिहें पैसवा ना। हाँ, हाँ, एक एक रुपया का हिसाब करत हेवै, एक एक रुपया का देइहें। अब के तो पूरा महीना का पेमेंट परी है, अब की लगभग 15-16 हजार पेमेंट है हमार उनके हियाँ। देखा, देत हैं तो इकट्ठे देइहें कुल वै, बहुत ईमानदार आदमी हैं। चला, ई तो बहुत अच्छी बात यह है, देइहें। और बियाहे से हमें याद आवा, हाँ, दीदी के बेटौना के बियाहवा तय होइ गया है, जौन इंजीनियर है लड़कवा वही के। चले के है, 5 तारीख का है, दोनों जन के नेवता देहे हैं, कहे हैं 2-4 रोज पहिले से आयु। चलब, चलब, काहे ना चलबे? एक बात बतावा, चलब तो 15-16 हजार कुल पेमेंट बनी है तोहार, कुछ मुँह देखाउओ दिए के परे दुल्हनिया का पायल वायल। लइ लू एक ठो पातर छीतर पायल वायल, और का कही। अब एतने मा तो कौनो बहुत बड़ी चीज ना कह मिले, पूरा महीना खर्चो रहे, कपड़ो लत्ता पहिर लिए के परे, ऐसे थोड़ी चली चलबू। हाँ, बात तो है। चला, कौनो मेर पार होए। का करी मलकिन, 15-16 हजार से ज्यादा कमाई ना पाइत, पढ़े लिखे हइये नाई ही अक्को अच्छर, तो का मिल जाए? अब ई जान ला कि मजदूर बनाए रहित, मिस्त्रियाना करे लागेन, तो मिस्त्रियाना मा अतनो मिल जात, मजदूर मा तो 300-400 है, मिस्त्री का चला 700-800 तक का होइ जात है। अब कुछ तबो ज्यादा है, पढ़ि नाय पाइत, दूसरे से पढ़वाए पढ़वाए के तब काम करी थी कौनो मेर। अब पढ़े लिखे होइत तो अच्छा खासा सैलरी रहत है। एक बात कही, अगर पढ़े लिखे के ज्यादा अच्छी सैलरी है तो हमार नौकरी काहे ना लगवाए देता? हाँ, कहूँ हमार नौकरी लगवाए दा, हम तो एमएससी फाइनल है, तो हमार तो अच्छी नौकरी लाग जाए। केहू तोहरे दोस्त के अस्पतालो तो रहा, हुआँ लगवाए देबे तो दोनों जने मिल के कमावा जाए। अब तोहरे कमाई से केवल खाइन भर के होत है, और जौन हम कमावे उ बचत होवा करे, तो काल कदाए दैवी मुसीबत में कामे आए, तो हमार नौकरिया काहे ना लगवाए देते मालिक? अरे नाही, तू रहाई द करे का, नाय गाँव देश वाले कहिहैं अपना नाय सार कमाए के खवाए पावत है, तो मेहरारू का नौकरी करावत है, यही लिए तू रहाई द। हाँ, हम कौनो मेर करबे और जुगाड़ करब, रात के काम कहूँ हेर लेब 4-6 घंटा के, रातो जावा करबे, तब बचे पैसा। अच्छा, एक बात बतावा कि गौना वाले आज हमरे पैसवा ना रहत है तो कहे आवत हैं, दे पूछे आवत हैं कि तोहरे रुपया नाई है? कहे वालन के काम है सिर्फ कहब। कहे के डर के मारा हम काहे अपन पढ़ाई लिखाई खराब करी? हमार तो डॉक्टरी के पढ़ाई रही, हमार अम्मा बाबू जल्दी आए के बियाहवे कइ देहे, बीमार रहे लागे तो, नहीं तो हम तो बहुत अच्छी नौकरी पा सकत रहन। यह बात सही कहतिया कि हमें केहू कहे कहवावे के आशा नाय रखे के चाही। हमें तुहें सिर्फ अपने काम पर फोकस करे के चाही। चला ठीक है, जाई था हम अपने दोस्त से बात कइके तब आई थी, तब तुहें बताई थी कि का करे के है। हाँ, हाँ, बिल्कुल। रुका, पानी ले आई, पी ल्या, तब जा। ना, ना, अब मिल के अउबे तबे बात करबे। जाई देखी, ई सही आइडिया देती है। जेका जवन कहा खोए कहत रहे, हमरे घर के खर्चा केहू चलावत है? जब दूनो जने मिल के कमाबे तब्बे घर अच्छा चले। एक बात बताई, तू हमार दिल कितनी बार जितब्या? हमें तोहरे जैसा पति पाए के हम धन्य होइ गएन। चाहे तनिक रुपया का कमे सुख है, लेकिन हमरे तोहरे बीच में कौनो टिक टिक बाजी नाई है। जवन तू कहा थे हम मान लेई थी और जवन हम कही थी तू मान लेते। अरे पगली, पति पत्नी का मतलब यह है कि तू हमरे भावना के कदर करा, हम तोहरे भावना के। अच्छा, देर ना करी, जाई जल्दी, ना वो निकर जात है 11 बजे तक, और 9:30, 9:45 हुआ तहाँ। जल्दी जाई, जो उन्हें मिल जाए तब बात करी। काव बताई हूँ पढ़ाई, एमएससी फाइनल बतावे के है ना? चला ठीक है। हे भगवान, हे भगवती माई, कौनो मेर हमार नौकरी लगवाए दा, हमरे पति के दिल के बोझ कम हो जाए। अकेले कमात कमात वे हारा जात हैं, और ये महंगाई में खर्चा नाय पूर होत है। कहूँ हमहू 10 पैसा कमाए लागित, तब बात बन जात है। हाँ भाई साहब, हाँ, हाँ, आपकी बात सही हो रही है। अच्छा, नौकरी के लिए आवेदन किया था आपने हमारे अस्पताल में? हाँ, तो उसके लिए आप 1.5 लाख रुपए जमा करा दीजिए और आके इंटरव्यू दे दीजिए, हो जाएगा आपका काम। अरे नहीं, नहीं, ज्यादा नहीं है। आजकल नौकरी की कितनी मारामारी है, कहीं नौकरी मिल रही है? हैं? हाँ, तो ठीक है, अगर आप पैसा जमा करा देंगे तो इंटरव्यू करवा दूँ। देखो, मैं 100% गारंटी तो नहीं लेता हूँ, लेकिन 95% आप मान के चलो कि आपकी जॉब पक्की हो जाएगी। हाँ जी, हाँ, ठीक है, रखो, रखो। हाँ, तो ऑफिस आ ही रहा हूँ, गाड़ी निकाल रहा है ड्राइवर, निकल रहा हूँ मैं। हाथ में कीचड़ लग रहा था, वही धो रहा हूँ। अरे दोस्त अरुण। हाँ दोस्त विजय, का हाल है? कैसे आ गया? अरे दोस्त, तू इतना बड़ा आदमी हो गया, फिर भी आपन भाषा, आपन लोगन का पहचानब नाय बंद किहा। अरे नहीं दोस्त, आपन अपना ही रहता है। बताओ, कैसे याद किहा? अरे दोस्त, हम बहुत जरूरी काम से आ रहन। वो हमरे पत्नी के नौकरी के बात कहे रहन ना एक बार आपसे, तो घरे वाले भौजी हेरे मना कइ दिहे रही नौकरी करावे का, तब ना होए पावा। और अब हमें अलग कइ दिहे यहाँ सब। हम 1.5-2 साल से राजमिस्त्री के काम करत ही, कौनो मेर घर के खर्चा चलावत ही दोस्त। तो ई है, अगर तोहरे अस्पतलवा में हुआ है कौनो वैकेंसी, तो हमार पत्नी पढ़े लिखे बहुत ज्यादा है, एमएससी फाइनल है, डॉक्टरी के पढ़ाई करत रही। उ तो बियाहवा के पहिलवा, उ तो ओकरे माई बाप के जल्दियाई के बियाहवा कइ देहे, उनके पिताजी के बीमारी निकर गए रही, यह लिए। अरे दोस्त, ई तो बहुत सौभाग्य की बात होगी कि भाभी जी हमरे अस्पताल में ही काम करे। लेकिन एक बात जौन और कही कि जब हम भाभी जी का कहत रहन आवे हमरे यहाँ नौकरी कैले, तब हमरे यहाँ नौकरी फ्री में लागत रही। अब हमरे एडमिनिस्ट्रेशन में चेंज होइ गा है, अब हमरे यहाँ नौकरी पैसा दे के लागत है। अगर पैसा दे के लिए सक्षम हा तो हम भाभी जी का इंटरव्यू करवाए देई। हाँ, हाँ, जवन लागे हम 10-5 हजार जरूर देबै। हमरे पत्नी के नौकरिया तो लगवावा, कमाई तो हम ढेर ना है, लेकिन कहूँ से भी इंतजाम कइ के दियब। हाँ, तो दोस्त, यह इतना कहे के रहा कि 10-15 हजार में ना बात बने, सबसे तो हम 1.5 लाख, 2 लाख लेई थी, लेकिन तू आपन है, यह लिए 1 लाख तक का हो जाई। अच्छा, तो 1 लाख तो बहुत ज्यादा है, अब कैसे कही, लेकिन अब जब तोहरे हियाँ रूल है तो देव कुछ कम कइ सका तो बताइ देहा फोने पा, नहीं तो हम जाई था इंतजाम करी थी। अब हम तोसे तबे मिलब जब 1 लाख रुपया हमरे लगे होइ जाए। अच्छा ठीक है दोस्त, जा, कौनो ओथा के बात ही ना सोचा। और सबके कहे तो ना गारंटी लिए, लेकिन तोहरे नौकरी के गारंटी करबे। बात करब हम एडमिनिस्ट्रेशन की, तोहार जरूर लागे, रुपया डूबे ना। जा, अगर इंतजाम कइ लेहा तो आया। हाँ, हाँ, ठीक है। घोड़ा अगर घास से यारी करे तो खाए का। अबहीं हमरे यहाँ 75,000 लागत है, 25,000 अपने जेब में धइ लेबे। जैसे 1.5 लाख लेई थी, वैसे 75,000 कमाई थी। चला, ये दोस्त हैं, दोस्त के नाते थोड़ा कमाए सही। अब लइहें तो लगवाई देबे, ना लइहें तो ना लगवाइबे। पता ना नौकरिया के हमरे बतिया भय कि नाय, उनके दोस्त मिले कि नाय। मिल गइहैं तो लगवइहैं जरूर, बहुत अच्छे मनई हैं। हमें शादी में आए रहे, गिफ्ट दे के गा रहे हैं। ए ललका, ललका। अरे आइ गए, देखी का बतावत है। का होइगा जी? बात भय कि नाय भय? बात तो होइ गया है, लेकिन एक असमंजस है। का, जौन इतने दिन तक हम नौकरी नाय करेन, गैप रहा ही? नहीं, उ सब बात नाय ना, रुपया लागे। अरे तो 10-15 हजार हम अपने जीजा से कर्जा मांग के दे देब, दूसर के जीजा से, जेकर यहाँ बियाह नाय परा है उनसे। अरे नाय नाय, 10-15 हजार के बात ही नाय ना, उतना होत तो हम अपने मालिक से एडवांस ले लेत, एक महीना और खट देत, लेकिन ज्यादा बड़ी रकम यहाँ है, 1 लाख पूरे मांगत है उ। 1 लाख? अरे राम, कहाँ से आए 1 लाख? लेकिन पहले जब हम बात कइके आए रहे तो 1 रुपया ना लागत रहे, आज 1 लाख कैसे लागे? 1 लाख लागे, तब कहत रहे कि हमार नवा नवा अस्पताल रहा, कर्मचारी के तलाश रही। अब हमरे यहाँ 200-400 लोग महीना में इंटरव्यू दियत हैं, तो यह लिए पैसा का डिमांड रख दीन गया है। रहे दा फिर, अब होइ ना पाए इतना बड़ा इंतजाम। 10-15 हजार कमाए वाला आदमी कहाँ से 1 लाख रुपया एक अचानक लेके आ जाए? अब देखा, कुछ इंतजाम करी, या मना कहत है कौनो रोडवा पर के खेतवा ओतवा गिरवी धई दी, का करी, समझ ना पावत ही। ना ना, वही खेते में तो पानी के साधन है, आ वहीं से अच्छी फसल होई के आवत है अपने हियाँ, आ वहीं से साल भर पार होत है। ना, वो खेत वो ना धरे का है। अब काव करी? हाँ, एक बात यह है, तू चुप रहा, तू ना बोला। हमार दोनों जेठानी जौनिया तहार भौजी लोग है, उनके सबके खाता में 5-5, 7-7 लाख रुपया जमा है। तहार भैया लोग है, पैसा पठवत है 60,000 रुपया पर मंथ, तो वहमा से वह सब 10 खर्च करत ही और कुल सिरज के धरे रहत ही। तो देखी थी 50,000 छोटकी जिज्जी से मांग लेई थी, बड़की जिज्जी से, और 50,000 दखिनहा से मांग लेई थी। तू गलत सोचत यहाँ। तोका इनके सबसे मदद ना मांगे के चाहिए। ये सब बड़े बेकार यहाँ, ये देइहें ना, उल्टे और हंसी उड़ाइहें तोहार। अरे ना हो, तू बौरान हा। हमें अच्छे से याद है कि बड़की जिज्जी जोरते देइहें, दखिनहा से कहे के जरूरत ही न पड़े। हमें अपने जेठानिन पर पूरा भरोसा है। जा अंदाज ले, लेकिन हमें तनिको भरोसा ना है। हम बहुत दिन से इनके सबका जानी थी, यह सब कोई के भले के कार्य में पैसा दइन ना सकती। लेकिन हमें है भरोसा। रुका, अब्बे हम ले आई थे 1 लाख रुपया। ये पगलो जानत यहाँ इनके नौकरी खातिर वह सब पैसा दे दिहें, कब्बो ना देइहें। वह दोनों जनी बहुत ही एडवांस यहाँ, कोई के भला होए लागे तो उनके सबके जलन ही होत है उनके सबके, और वह सब पैसा देइहें इनका। जाए दा, इनहू के भरोसा एक बार टूटे का चाही, तब इनके आँखी के चश्मा हटे। ए मोर जीजी, चलियो तो बतायु बजरिया का, हमहू का बैंकवा तक का चले के है। हाँ, हाँ, बतउबे रे, का कसम खाइ ली, अकेले कहाँ चली जावे? चला, अच्छा है, एक जगह मिल गई दोनों जन। आवा ललका, आवा, आवा। प्रणाम करी थी जीजी। प्रणाम, प्रणाम। खुश रहा, सदा सुहागिन रहा, खूब कमा खा। का हाल चाल है? के जिज्जी के दुआरे आए गयो, कइयो दिन से ना आवत रहो। हम तो सोचे रिसियाए गयो वही दिन जौन बोली दिहे रहन। अरे ना जिज्जी, परेशान रहन है, काम बूत रहा, कटाई पिटाई हुआ रही, यह लिए परेशान रहन। हमार हाल चाल ठीक है, कुछ बहुत जरूरी काम है तो वही खातिर आयन है। बताओ ललकी, कवन काम है तहे? जीजी, जो हमार मदद कई देती तो जाना हमरे लिए भगवान हो जाओ। एक बात ही रही, कहत सच्चात ही, लेकिन तोहरे लिए कोनो बड़ी बात ही नाई है। अरे बताओ बे पगली, जीजी आज तक मना की, जवन होए जीजी के जरूर करिहैं। जीजी, आज तक तो थोड़ मोर का सवाल रहा, लेकिन आज हमें 1 लाख रुपया के जरूरत आई पड़ी है। प्लीज दइ द्या। 50,000 चाहे तू दइ द्या, 50 दखिनहा दइ दे, हम लौटाइ देबे। 1 लाख? हाँ जीजी, 1 लाख। काहे, कौनो काज परोजन ठाने आ? भाई तो लड़िका बच्चा नाहीं है, अतरा पैसा का करबू? कि कौनो हारी बीमारी है? अरे ना जीजी, ना काज परोजन ठाने ही, ना बीमारी हारी भय है, लेकिन हमार नौकरी लागत है मोर जीजी, वही के डोनेशन दिए के है। अच्छा, तो तू अब नौकरी करबू, मने हमरे देवरवा से तोहार पेट नाई भरत है, अब जाबू हांडा चारा ओर। वह आवत है तरा कमाई के घरे रह के, अतने में तोहार ना पूर पड़त है। हम तो शुरुए ता लक्षण जानत रहे, तू घर में रुके वाली न हो। हाँ जीजी, वही वाली बात यह है। होए केहू यारी दोस्ती के तो वही साथ पकड़त ही होइहैं। अरे ना जीजी, ऐसी कौन बात ही है? हमार माई बाप इतना पैसा लगाए के पढ़ाए रहे, वो तो हमरे बियाह के चक्कर में पड़ के ना के हमरे पापा का बीमारी होइ गए, तो वो डराए गए कहूँ ना रह जाई, यही लिए हमार नौकरी ना कराए। हम आपन नौकरी करे जाबे, हम दुनिया के कहे कौनो चोरी करे थोड़ा जात ही। नौकरी तो नौकरी होत है, दोनों जने कमावे खावे। अरे ना बहिनी, जा उड़ा तू, करू कौनो कांड तब देवराऊ हमरे जौन बाना है ना बहुत ज्यादा, बीबी गुलाम अघाए जइहें। जा, हमरे ना है 1 रुपया, हम केहू का एक्को ना दे सके। हाँ बहिनी, के हम 100 रुपया आपन लगाए, हियाँ 1-1 रुपया कइके कौन मेर 8 लाख के पाए ही खाता में। अरे हमरे तो 15 लाख ही है, लेकिन हम दियब ना एक्को रुपया, चाहे खुश रहें चाहे नाराज रहें, हम ना दे सकित। हम कोई के नौकरी में काल का दां कहूँ भाग भागी हैं, तो यह हुए यही सब पैसा दे नहीं तो नौकरी में पकड़ी जाए। ए जीजी, अब तू दू जनी ना फालतू बोलत यहाँ। अरे ना दे कहे ना द्या, लेकिन फालतू के इल्जाम ना लगावा। कोई के माई बाप लड़कियन का पढ़ावत लिखावत है तो यह करे खातिर ना पढ़ावत लिखावत। जाइत है हम, द्या चाहे जिन द्या। अरे मारा जीजी, अब हमरे परिवार के नकटी करे में कौनो बाकी ना, नीक सुन्नर हइये हैं। हुआँ अस्पताल में तरह तरह के मरीज, तरह तरह के डॉक्टर हुआत हैं। और जइहें वहाँ करिहें, अब देवरऊ आपन गृहस्थी उजाड़े में लाग गा हैं जानो। अरे दे, खुदे अघइहें। हम तो कहि देब गाँव देश वालन से, ये हमार केहू नाही, इनका हम बाँटि देहन छुट्टी पाए। जाए दे, चली आपन काम करी, हमार एक्को धियाला न लागे, बात खतम। 5 साल बाद। कहो बड़की जिज्जी, यह घरा तो हमें लागत है, आय जौन के फुटिया के स्टेटसवा लगाए रहे देवर जी, हमें तो पता निशान आए पता है, अतने बड़े शहर में आए के घर बनाए ली शहरवा में, हम ना समझ पावत ही। अब कैसे पहचाना जाए? देवरनिया तो देखाती ना, ना, ना देवरऊ, ना कोई नौकर चाकर देखात है। इहे आय, 5 साल में हम सब कहाँ से कहाँ पहुँच गए, नहीं कहाँ से कहाँ पहुँच गए। हैं? हमार सबके अच्छी खासी स्थिति रही, खाट बीमार भए भए कुल कर्जा होइ गए, मर्द घरे रहे लाग, 1 रुपया के मोहताजी होइ गए। आज भीख मांगे के कगार पर आइ गए। अब ई मेहनत कइके देखा, बंगला बनाए लिहे इतना बड़ा के। अब पता ना हमरे सबका चीन्हे कि ना, हमार सबका मदद करे कि ना। देखा जीजी, मदद त मगइन का ना है, सीधे कहा जाए कि तो काम वाली का तलाश रही तुमका, तो काहे का बहरे वाली रखबे, हमहीं सभे कइ देबे, लड़कन के देखभाल हम सब चाची ताई यही तो प्यार से करबे, कोई बाहर वाली होए तो इतना ना करे। और हम खाना वाना बनाए देवा करबे, झाड़ू पोछा कइ देवा करब, तू लड़कन बच्चन के टट्टी वट्टी साफ कइ देवा किहू, और लड़कन का देख लेवा किहू जीजी, तो मान जइहें दोनों जने। अच्छा ठीक है, लेकिन कवने ओर से घंटी वंटी बजावा जाए, जवन आवे केहू जने निकर के, हम तो कुछ जान नहीं पावत हई। अरे भौजी, तू सभे कहाँ हियाँ? काहे मुँह लटका है? कोनो तकलीफ होइ गए का? हाँ देवर जी, हमरे सभे कलिया तोहार व्हाट्सएप पर स्टेटस देखेन है, तो वहाँ आएन है कि तुका काम वाली के तलाश है, लड़का पाले वाली के। तो हम सोचेन काहे का नौकरानी रखबे, हमरेन सभे कइ देब, जवन नौकरानी का रुपया देहा, वह हमरे सबका दइ देहा। आ दूसरे तीसरे रोज एक आध दिन रात का घरे चली जावा करबे, नाय तोहरे हियाँ रहि के पालब करबे। अरे भाभी, प्रणाम, प्रणाम दोनों जनी का करीत है। का हाल चाल है? कैसे आप सबका ई स्थिति होइ गई? भाई साहब लोगन के नौकरी वोकरी तो ठीक चलती है ना? नहीं ललका, कुछ ठीक नाहीं चलता है, सब बर्बाद होइगा। उनके बड़ जने के टीबी होइगा रही, उनका इलाज करात करात हमरो कुल रुपया पैसा चुकिगा, उनका नौकरी छूट गया, अब हिम्मत नाहीं है जाए के नौकरी करें। और दखिनहा के मर्दे के एक्सीडेंट होइगा रहा, गोड़े नाहीं ठीक होत है, सरिया पर गया, अब चलिन नाहीं पउते, तो अब नौकरी नाहीं कर पावत हैं। तो एनहु घर के खर्चा चलब मुश्किल होइगा है हमरो, लड़के बच्चे का खाइ लें। अब हमहिन दुइ जनी काम का तलाश करत ही। अब देखेन कि अपने घरे में काम है तो अपने घर में चली आएन। ए छोटकी, हमें सबका ना अपने भूल का एहसास होत है, जवन कहे रहन कि नौकरी काहे करत या, का का बहुत फालतू बकवास किहे रहने, ओका सबका हाथ जोड़ के माफी मांगी थी। अब जान गएन कि अगर हमरो सब तोहरे जैसे पढ़ी लिखी होइत, आज मुसीबत रहा, तो हमरो सब नौकरी कइके अपन घर संभाल लेत। तय पढ़ी लिखी रहे, देख नौकरी कइके कहाँ से कहाँ पहुँच गए। और हमरे सबे 10-10 लाख रुपया जमा किहे रहन तब, अब आज 10 रुपया नाहीं है खाता में। हम माफी मांगा चाही थी। हाँ, हमहू का माफ कइ द्या देवरानी जी, हम बहुत शर्मिंदा अही। कभो कुछ ना कहत रहे, लेकिन पता ना वह दिना रुपया के घमंड में का बोल गएन। कहा जात है, लक्ष्मी माता कहत ही कि घमंड ना करे चाही, वह कइ गएन। नाय नाय जीजी, ई सब तो समय का फेर आटे, ई सब गलत बात ना सोचा, कौनो बात ही नाय ना। काल तोहरे रहा, आज हमरे है। ई तो लक्ष्मी केहू के टिकाऊ नाय रहती, घमंड नाय करे चाही। कुछ नाय बोले रहू, का बोले रहू? आखिर अपने गर्जन गए रहन तब सुन के आए रहन ना, कौनो बात नाय ना। अब यह रहा कि नौकरी कइ लेहन तो आज अपन घर दुआर बनाए लेहन, यह इतना बात यह है। अब लड़कियन पाले के समय नाय है, कभो रात ड्यूटी लागत, कभो दिन ड्यूटी लागत है, तो दिक्कत यह है। केहू ना देख रेख कर पउते। अब तू दू जनी रहबू तो केहू एक जने अपन लड़कन का देखत रहू, एक दिन एक जनी ये देखू, एक दिन एक दिन और लड़का यहाँ। देखा भौजी, हमें तो कुछ जानकारी अहै नाय कि तोरे सब का इनका कहे रहू, का ये कहे गए रही, पैसा मांगे गए रही, नाय पाई तो आए के रोई झिक्की, आपन गहना गिरवी धई के तब नौकरी की, ओकरे बाद गहना छोड़ाई। चला, कौनो बात ही नाय ना, लेकिन हमरे घर में नौकरी के तौर पर हम तुहें दुइ जन का ना राखब। तोहार दुइ जनी के बनावा खाए ही, तोहार सबके कीन कपड़ा धोवा पहिरे ही, तो नौकरानी बन के ना है, हमरे घर में परिवार बन के रहा। और हमरे परिवार के, हमरे लड़कन का अपने लड़कन के मान के पाला। और वैसे तोहार सबके खर्चा चले के बतावत यह दिक्कत यह है, तो लड़कन का लइके आवा, भैया का लइके आवा। ऊपर वाली फ्लोर हमार पूरी खाली पड़ी है, चार फ्लोर है, जौने में दुई किराया पर है और एक फ्लोर में हम सब रही, तो एक फ्लोर खाली है, जौने में चार कमरा है, दू दू कमरा लइ ल्या और आराम से बनावा खा, हमरे सबका खवावा, सारा खर्चा हमरे सबके जिम्मे है। हमहू अब कौनो राजमिस्त्री काम ना करी, तो बहुत बड़ा ठेकेदार होइ गा ही शहर के, ये पैसा लगाए के ठेका देवा दी। अब हमरे अंडर में पचासन मिस्त्री काम करत हैं, तो कौनो पैसा के दिक्कत ही नाई ना। आवा, जैसे छोट देवर वैसे बेटवा, जाना बेटवा घर में रहती है। बहुत बहुत धन्यवाद देवर देवरानी जी। हाँ हाँ भाभी जी, कौनो परेशानी के बात नाई ना, ये सही कहत है, नौकर औकर बन के ना रहे का, हमरे यहाँ तो मालिक बन के रहा, पूरा घर संभाला, हमरे तो टाइम नाई ना घर संभाले के, आवत जा रहत जा। सही कहा गा है कि अच्छा इंसान चाहे गरीब रहे चाहे अमीर, आपन अच्छाई ना छोड़ता है। हमरे सब तनी के धन आइ गा रहा तो हुलुक बुलुकिया होइ गा रहन और घमंड में परिवार के बेइज्जती कइ के भगाए देहन इनके और ना उधार देहन आज नौकरी। लेकिन देख ले इनके सबके तबो गरीबी रही, तब्बो अच्छा स्वभाव रहा और अमीर रहा तब्बो। यही लिए कहा गा है, केहू के मजाक ना उड़ावे के चाही, केहू गिरे के दिन के, नहीं तो अंत में यह हाल हुआ था हमरे जैसे।